और बलबलाइ गए हैं, उनके जवानी चढ़ गया है दादा। हाँ, मजदूरन के, किसानन के नाई जनतीन कि किसानी कौन मेर कई जाला। अपना वहाँ से तो जब मन कहे बरस दिहे, जब मन कहे आनी पानी भेज दिहे। ये मनन के मजबूरी थोड़ी ना समझे वाला है। अरे भगवान नाई मजबूरी समझतीन ना तो मनियो का मजबूरी समझे दादा। मनियो तो और चाहथिन कि लुट जा, बर्बाद हो जा, खतम हो जा जरिया से। हाँ, हाय रे दादा रे दादा, 4 बीघा वहाँ, 6 बीघा वहाँ, 1 बीघा वहाँ, कुल हमार नुकसान होइ गया। इतना मेहनत से कटली बोझैली और दहिजरा के पूत बस के भिया दीनी, नाई कहत ना के सुखुआई, हैं, निबौर काटू। खाली खाली हमरे जीव के नरक करे हन भगवान, ई नाई कहेन कि दाएं लेवे दी, भूसा भासा धई लेवे दी, किसान के खेती कई लेवे दी, त बरसी, धान के खेती में बरसी, लेकिन नाही, अबहिनिया, अबहिनिया बरसे बिना जरूरी रहा भगवान के ना। अरे जब जरूरी रहला बरसक ना तो भगवानो नाई बरसतीन ना, जैसे मनिए हइन ना वैसे भगवाने हइन। क्या काढ़े बरावे लाग नाई है दादा, जब तक गेहुआ छटुआ रहा तब बरसक रहा, भरत सींच जाता है। अब काटे पीटे पन हो भगवान बौराइ गए हैं दादा, ये हम यार का विपत करे हैं। अब हुअतीन तब का धरे के परत, सुखुआ के परत तब पता चलत, खाली वहाँ से चार बूंद गिरा दीन, एक बुलहरा गिरा दीन, हाय रे दादा, पूरा एक जगह ही तो डाँठ नाई बान्हे, पूरा डठवा उड़ के कहाँ कहाँ चला गया। भगवान है तो कहे ना, जौन हमरे बुढ़ंची बारी है, वो तो जियरा का ताई गए रही दादा, काटा बीना, पूरा सिवनवा काट ढारत बा, हमरे खाली बचत बाटे। अबहिन नाई काट जे है, मेलवा बाद काट जे है, फलनवा बाद काट जे, उ जीव के करकच करे रही बुढ़ंची, करकच करिस कि है पूरा भद्रम हमार धान गेहूं पड़ा बाटे है, भद्रम भद्रम पड़ा है दादा। कहे रहन, कहे रहन है, गिरे काट जाई, काट जी, कनो एक तई धर रहा, डठो नाई उतना चढ़ा रहा ददई, लेकिन बुढ़िया मार के एकदम नरक मचा दिस, नरक जिन मचा दिस, जाने भगवान है। यह जीव कहा था, उन बूढ़े बूढ़े उल्टिया पलटिया जाग देवइया दादा, एक खेत कैसे खान उपटा ला रहे ना, अब इन तीन खेत परा है, हाँ, हम नाई जाब उल्टे फुलटे सुखुआ इतना मरनी मौत, बियाह शादी परा बाटे, जाता ही नैहरा ही आग लाके चाहे जरे जवन मन का तवन हुआ दादा। हाँ, हमरे घर के आदत ठीक नाई है, हमार बात कौनो अगर जो मान जाए दादा, कौनो जो मान जाए, हाँ, हम तो मर जाता है, खाली मर जाता है, सुवचन कुल मिला के, हाँ। और दुआरे पे इतना घास लाग बाटे, नाई कहत बुढ़िया कि बैठे बैठे एका छोल ढारी, छोल ढारी, अब तो नरमाउ के बाटे, भगवान बरस देहे हैं ना, धुरिया नाई ज्यादा उभरी है, ई नाई कहत कि ला खंगलवा पर के कुल घास साफ सुथरा करे रही, चाटी मेहमान आई है, नाई केहू भी आवे, अपने आवे, गर्मी के मौसम है, बिच्छी सांप गोजर कुल निकले काटे, तब कहा यह सब दुनिया भर के नौटंकी, हाँ? अरे बूढ़ा, बूढ़ा दादा हमारे जीव जरा के धई दिया थे जीव, हाँ, कुल कुल दशा करवा देते हैं। बूढ़ा यहाँ आइली दुनिया काम करे भर की नैहरन त हमें की सुटकुनी नाई कौनो काम के लिए उठाई है, हाँ, लेकिन एकरा पीछे हम जर मर जात है। न जनी कौन नक्षत्र में हमार बियाह बरा, न जनी कौन हमरे नसीबिया में लिखा रहा, जवन ऐसन गत होत बाटा हमरा साथ है। ओहो जीजी, यहाँ का करत हो दादा? आ हिरिया बापा जा, हमारे जीजी, यह कुल रह गया तोहरा जिंदगानी में, घसिया छुआ लग रही हमारे जीजी, हैं? आवत तक तो हंसिया पकड़े रहे, अब खुरपो पकड़ ली हमारे जीजी, जा दादा जा। हाँ, ई कुल बूढ़न के काम है जीजी, तुहा नाई करे के चाही, जानी? अरे जा माई लोग, तोहरा सब बौराई गए, अरे तोहरा सबके खान ना हमार बूढ़ा नाई है, ठीक है? घर सिरजन, ठीक है? हमार बूढ़ा खाली घर फुकनी बाटे, जवन पाई तवन बिटिया एकदम, है, लुटाए दी, है। घर सिरजन नाई बाटे हमार बुढ़िया, घर फुकनी है, फुकनी है। कहन कि बूढ़ा हुआ तनी बैठी रहा तू, यहीं बैठ के छाँह हो जावा करा, तो यह नोच नाच लेकर खुरपा लेके सफाई दे बूढ़ा हो। गर्मी मौसम आवत बाटे, सांप बिच्छी निकली, लेकिन नाही। अरे दादा, जवन मियाँ लड़ाई कहीं तू उसे पतो है कि अपने सास के फुरमाइबू, तो ऐसे करबू, तोहर माता दादा ये सिखाई हैं। राम जाने खूब लड़न, वनहु लड़ी, हमहू लड़न, बहुत झगड़ा बा। ए, जरा जना है का? ए, हमारे जीजी, गेहुआ नाई जाबू हमारे जीजी, डठवा झुरुआवे, आ, कुल भीज गए बाटे, घमवा, घम घम है बाटे, और जा तू पलट जाओ तू जीजी, हाँ। आ चुप रहा तू डक भुकटारा, हाँ, वहीं आग लाग के जर जा, हम नाई करे जाब, हाँ। आखिर में एक जगह के मनई काट दवा लेता, फिर दूसरे जगह भिड़ा था, लेकिन हमार बूढ़ा कुल जगह का इकट्ठा कटवा ली, बनवा ली, तब अकोरा दावत रही, और एक खेत दाएंगे, ओकरा बेहना भर ले कर, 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 ले कर, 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 आन्ही तूफान, हाँ। और देखा था पूरा 1 बीघा डाँठ पूरा उड़ के देखा कहाँ तक गए बाटे, हैं? और का हम बीनब दादा? अरे कौनो कीमत पर नाई बीनब। और कहलो रहली कि मशीन से कटाए दे, मौसम नाई ठीक है, और अंजा घरे आए जाई, हैं? अब भूसा जरूरत होई तो का टाली बनवाई लिहु बूढ़ा हो, लेकिन नहीं। अरे तोहरा सबके हथवा में आइटू लाग जाई, जाम होइ जाई, हथवा कटबू ना, यस होइ जाई, वस होइ जाई। का सीख के आए हैं नैहर, दुनिया का राम जाने कहत आई। या मेरा मार बूढ़ा है, यह जो कहत है दादा कि बूढ़ा रहे कि तो हम रहे, खाली अपना मर्द के नाते हम इतना सहत गहत हई, नाय त हम ये करम नाय छोड़े जाने, जवन मेर के हमहू मेहरारू हई। हाँ, वही दहिजरक पुतवा के नाहीं ते इतना सहत सहवावत हई। हाँ, आवा देवा दहिजरा का पूत, नैहर में बियाह परा बा ना, बोलाए हई। अगर ना आए ना जल्दी, एक हफ्ता पहिले, एक हफ्ता से पहिले हम नैहरे जाब दादा। अब हमरे बस के बात नाई है रहा, बहुत हम सहि गइले हन। हैं, जरा जनाई के चाहे यहीं सुखवावे और चाहे दवावे, चाहे ना दवावे, बिटियन के बोला के दवाई ले लाई जा बिटिया, हम नाई रोके हई। हैं, दुनिया के मर मर के दादा करा धरा कौनो नाम निनरा नाई रहा था, हैं? भगवान, भगवान भगवती गाड़ी में हुआ काटू, हैं? ओनहु बरबराई हन जवानी छाई ले रहा जानी। ई नाई कहेन कि कुल किसनवा काट लिए, बांध ले, दवाई ले, भूसा भासा धई लिए, तब आई करकराहट नियवधी, तौने खेत सब जोताई दे, लेकिन नाही। अरे भगवाना देखा, जरा लिन जानी ललका देख ना, हाँ। आ तोहे ना काट दाई भए रहे रे। अरे जिन मचा हमारे जिज्जी, जैसे भूसा उसवा धई ले रहन हमारे जिज्जी, वही रतिया हमारे जिज्जी, ले कर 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 कर, ले कर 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 कर, हम कहन भर का दादा, हम तो भूसवा धई ले रहन। नाई तो राम जाने भैंसी के हमरा खियाऊ ना रहा, कुछ भूसा बर्बाद होइ जात है। अरे हमारे जिज्जी, हम तो 2 दिन पहिले रख ले रहे, हम तो सतियारे रहन, कहे हो तू, तोहार हम दवाई वाई बनाए कुल देवे निपटाए ले हो तू जिज्जी हो, काहे ना एक ठो टोकवा कहू? हाँ, घुघटारी भतरा काटी चिकना पर, चिकना सब आवत है, लीपत है, हाँ, भूसा लीपे आहो माई नहीं के। अब कहे थे ना, कहते ना जिज्जी, अम्मा लहसुन उखाड़े के बहाई करे, वहाँ जाए, वहाँ जाए, दुनिया का छछन है। अब जब भगवान बरस दिन तोहरे दुनिया का बोधन आवत है, माई नहीं का।